बड़की जीजी, नौका बिंदिया लगाई लियो, और जौन घरा से सब लोग लगाई के बिंदिया आइल बाटी, ओका निकाल के चपकाई लियो कहूँ हाथे वाथे में, और सेनुरा लगाई लियो, और रंगा वंगा ये घोर के धरा है, सब लोग लगाओ। अरे दखिनहा जीजी, हम तो रंगा वंगा घर ही से लगाए के आए हन, और तो सान माता के पूजा में सभे कहा था कि रंग वंग लगाई के मेकअप वेकअप कइके अपने घर ही से आवा जात है। यही के नाते हम सोचन कि लगाए वगाए के तबे चली, और सभे लोग तो लगाई ही। चलो ठीक किहू ललका, लगाई आई हू घर ही से। और जेके ना लगावल हो जे लगाई ले। और बड़की जीजी तू लगाए कि नहीं? लियो तू लगाई लियो। कतना सियानूर लगाई बा दखिनहिया, कहूँ वहाँ आवे खमनिया भर। लगाए है, ई छोटकी लगाई ही सी है, लगाए वगाई के भेजी सी है घर ही से। हमें रंग वंग कुलिया लाग है, और सब लोग लगाए ही। और अब पूजा के शुरुआत कराओ। ये ललका, तू बिंदिया ना लगाए हो, भुला गए हो। ले फिर से लगाओ। लिया चमियाली, तोहरे माथा में नाई लागल बा। लिया तू लगाई ले चमकीलका, हम नाई लगइबे। वैसे हम कल्ले कलूटी हन, हम लाले बिंदी पसंद बा। अरे ऐसन कौनो बात नाई है, बिंदी तो बिंदी हुआ था, अब करिया हुआ चाहे गोरार हुआ, बिंदी लगावे चाही। देखो हमरे मझिला छोटका तो नाई लगौती, लेकिन हम हर टेम बिना बिंदी के यक्को सेकंड ना रहा था हमारा माथ खाली। बिंदी तो औरत का श्रृंगार हुआ सियानूर, ओकरे बिना तो सब कुछ अधूरे हुआ था। अब ओका तो लगावे के चाही सबके। चलो जीजी, अब सबके सियानूर बिंदी लागी गए, अब दूर दूरियन का हिस्सा पूरा लागी गए। अब चलो खीसा उसा शुरू करत जाओ। नहीं बड़की जीजी, देखो दखिनहा जीजी, अब की असान देवी माता का गाना बजाना करो कुछ, ओका चक चटकोर लागत है। ई खीसा उसा ना कहो, ई हर दइये हुआ तो है, अब एका नाई नेको का लागत है। अरे नाही ललका, खिस्सा कहानी जरूरी हुआ है। अरे एकाध जनी खिस्सा कहानी कइ दियो, अरे एकाध जनी गाना बजाना कइ दियो, कौनो गौनैया कइ दियो, दूना होइ जाए। अरे तो बड़की भौजी, एक ठो तू ही खिस्सा उस्सा सुनाई दियो, गाना बजाना तो बाद में हुआ करी अब, अवसान देवी माई का कौनो खिस्सा उस्सा। हम सुनाई देई जौन हमरे उल्टा सीधा आवत हुए। अरे ललका बहिनी, उल्टा सीधा जौन आवत हुए कौन बात है? जौन आवे तौन सुनाओ, यमहे कहे वाली कौन बात है हो बहिनी? तो चला जाओ, हुकारी भरो, हम सुनाइत है। एक राजा रहे, तो उनके लड़के बच्चे नाई हुअत रहे, तो वह बहुत दुखी रही रानी। और राजा जब शिकार खेले जाए, तो उन्हें गाँव गढ़ी जवार टोला पड़ोसी सब है ताना मारा करे कि हे इनके मुँह नाई देखे लायक है, राजा साहेब आवत हैं, अब बगलियाई जाओ। हुकरिया भरो भाई सब लोग। तो राजा साहेब शिकार कइके आवे और सबके बात है कुल सुने उल्टा पलटा, तो वह बहुत दुखी हुए। बस एक दिन बहुत दुखी, बहुत दुखी होइ गए और घरे आए और रानी सारंगा से नाई बोले, तो रानी समझ गई कि कौनो बात है। राजा साहेब एकदम उदास चेहरा में बैठे कमरा में। तब रानी पूछी राजा साहब से कि राजा तुहैं का भय? मारे गुस्सा में एकदम लाल पिलाल राजा होई के कहे, रानी तोहरे नाता हम ई दुनिया हमें उल्टा पलटा बोलत है, निर्बसिया गरियावत है, हमार केउ मुँह नाई देखे चाहत है, और यही लागे तू हमरे घर से निकरि जाओ, हमरे घर मा तू रहो ना। अच्छा, अच्छा। और रानी बेचारी एतना बात सुनते उन्हें बहुत टेंशन होइ गए। वह घर दुआर छोड़ के चली गई एक जंगल मा बैठ के रोवती रही। तो उन्हें बगिया मा एक बूढ़ी औरत मिली। तो बूढ़ी औरत उनसे कही कि बच्चा काहे रोवत हिउ? तो रानी सारंगा कहत ही कि तू का करबू बूढ़ी माता, जान के हमार कहूँ प्रश्न हल कइ दियबू। तब बूढ़ी माता कही, बताओ बच्चा, ऐसन कवन बात है? तब पूछत पूछत मने रानी बताई दिही कि हमरे लड़के बच्चे नाई हुअत हैं और राजा हमें घर से निकाल दिहिन। राजा जैसे घर से निकरत है तैसे उन्हें गाँव गढ़ी जवार टोला पड़ोसी सब उन्हें ताना मारत है। यही के नाता हमें राजा साहेब घर से बैलाई दिहिन। तो बूढ़ी माता कही कि जाओ बच्चा, घरे लौटी जाओ, और आज के नवे महीना तोहरे लड़िका होई जाई। और जब लड़िका होई जाई तो तू अवसान देवी माता का नाव लइके एक ठो दुरदुरिया चबवाई दिहो। तो रानी घरे आई, अब उनके लड़िका भय, और जब लड़िका बच्चा भय तो बरही छठी कुल किही और राजा रहबे किहिन, राजा खुश भय, सोना चानी दुनिया चीज लुटाए। और रानी के गए भुलाए, मारे खुशी मा रानी के सब कुछ गए भूल। अब बड़ा भये बियाह किही, बियाह करत के जब भाँवर घूमे लागे दुलहिन किहाँ जाई के, तो बस अवसान देवी माई वन्हई लिहे वही कुआँ में डूबि गई। अब भई गोहारी, भई हल्ला पूरे जवार मा कि दुल्हा हेराई गए, दुल्हा हेराई गए, दुल्हा हेराई गए। बराती घरे आए, वहाँ रौना पिटना परा, यहाँ गउँवा दुल्हा किहाँ रौना पिटना मने परा। जौन लड़िकवा के मेहररुआ रही, बियाहवा तो भइले नाई रहा, खाली रचिए घुमाए जात रहा। तो गई पानी भरे, तो पानी जैसे बोरिस कुआँ मा, घड़ीला उनकर डूबि गए। तो जैसे कहा, ओकर महतारी कहिस कि एतना देर होइ गए, लगिस गरियावे वरियावे। तो कहिस कि लड़किया कहिस कि बहुत कुछ देवी देवता मनाइस तो नाई छूटा, नाई घड़ीला निकरा, लेकिन कहिस कि अगर हमरे बारे का दिहल हो तो हमार घड़ीला छूट जाए। तो घड़ीला छूट गए। एतना कहत घरी मा। ओकरे बाद में आइल घरे, महतारी वनका गरियावे लागी, बोले लागी कि सज्ञान बिटिया हुई के एतना दिया तू कहाँ रह जात हू, तुहें घरे आवे के चाही। बिटिया रोए रोए अपने महतारी से सारा बात बताइस। दूसरे दिन महतारी गई बिटिया के संगरी, फिर उहे हाल भय। तो देवी देवता मनाई दोनों महतारी बिटिया, नाई निकरा घड़ीला। लेकिन जब बिटिया कहिन हमरे बारे के दिहल हुए तो निकर जाए घड़ीला, तो निकर गए। तब उनका महतारी बिनती मादरो करे लाइन कि हे माता, जे हुए, जे परगट हुए, तो ही मई से, कुआँ मई से आवाज आए कि जे उहे बगिया पूरा भरि डारे और बगिया ठंडाई जाई पूरा भरि के, तो वही में से एक बूढ़ी माता निकरी है, वनही एक राज बतइहैं एकरे बारे मा। और ये दोनों महतारी बिटिया गई, पूरा पानी धानी भरी और निकरी बूढ़ी माता वहाँ कुआँ मई से। तो गई बूढ़ी माता बताई कि जैसे तू सदिया किहे हू तहार दमाद, वह उनके महतारी के लड़के वड़के नाई होत रहिन, तो उन्हें केउ मिला रहल, तो बताइस कि जाओ तो 9 महीना तोहरे होई जइहें लड़के बच्चे, तो दूर दूरिया चबाई दिहो, तुम्हें गई भुलाए, वही के सजा आज उन्हें भुगते के परत है। तो वनहु गई अपने समधियाने बताई बताई, तो वह दूर दूरिया चबवाई और उनके कुल मने अच्छे अच्छे कुल काम भइल भाई बहिनी लोग जिज्जी। और ऐसे ऐसे कुल काम अच्छे अच्छे उनके निकरि गए। अब बोला अवसान देवी मैया की जय। अरे वाह ललका, एतना बढ़िया खिस्सा तू जानत रही, तउन कहा थी जउन हमरे झूठपुर आवत है, उहे सुनाई दीत है। बड़ा अच्छा खिस्सा सुनाई। तो भैया बहिनी लोग, आप लोग ऐसे दूर दूरिया चपवायो, अब आप लोग का अवसान देवी माता मनोकामना पूरा करिहैं। बोलो अवसान देवी माता की जय। आ हमरे वीडियो के भैया लोग लाइक किहो, चैनल का